उठो अलबेले पहाड़ मोरे अंगना, सोने के थारी झरख मोरे अंगना। उठो अलबेले पहाड़ घर अंगना, उठो अलबेले पहाड़ घर अंगना, सोने के थाली झरे मोरे अंगना। लाओ दादा, आज हम ही लगा ली झड़ुइया। हमार छोटकी बहिनिया जब से आए हैं तब से देखी थे, कमवे के पीछे मरी जाती, मरी जाती हमार बहिनी। अपने ऊपर तो कुछ ध्यान ही नहीं दे पावे थी। हाँ, ई नाते कही थे, कुछ नहीं कह पाए तो कम से कम घर दुआर बहार तो दी हम। हाँ, इन बैठे बैठे हमरो सेहत खराब हो जात है। अब को काम उम नहीं करी थे, एकदम से गोड़ पिराए रहा, करिया पिराए रहा तो बैठे बैठे। कम से कम बहारा बहारा तनी दिहा रसा हिलाए बुलाए, तो हमरो तनी बस सेहत बढ़िया रही। अरे वाह, आज हमार मटकी तो अकेले ही एकदम सुनसान है। लाओ, यही मौका पे चौका मारी दी हम अपने मटकी को। अरे बाप रे, अरे भैया, ये का कर दियो है? ये का कर दियो? ई का कर दियो तू? ये का कर दियो? भैया, ई भैया भैया काहे ते बोलत है रे मटकी हमें आज? हम तोर भैया होई कि तोर सैया होई रे मटकी? अरे, अरे, हम मटकी नाई होई, नाई हो मटकी। अरे, तहार हम सलिया होई दादा, मटकी नाई होई। हमें तो नाई पहचान पावत हो दादा। अरे दादा रे दादा, तू हो तब? अरे तोहरे दोनों बहन जब यक्के मेर के सड़िया पहिर लिए थियो, और यक्के मेर चेहरो है, तो कैसे पहचानब हम? कंफ्यूज नहीं हो जाब? तोहरे सबके अलग अलग रंग के साड़ी पहिरे के चाही, तो तोहरे दोनों बहन यक्के रंग के साड़ी पहिर लेबू, सेम टू सेम, तो वही में हम कंफ्यूज हो जाइत है। अरे जब जाना था दोनों बहन इकट्ठा बहन, तो कम से कम पूछ पाछ लेवे के चाही, के हो के नाई हो। डायरेक्ट ऐसे थोड़ी ना कोनो चीज कह लेवे के चाही। अरे दीदी, का हो गया हो, जौन जीजा साले तोहरे दे लड़त हो? अरे बहिनी, जौन यहाँ तोहार भतार है, न पूछी न पछोरी न, आन पीछे से चुम्मा ले लेन चार पांच दाई। कम से कम पूछत तो चाही के हो के नाई। हमन के सेम टू सेम चेहरा है, तो वह फायदा उठा लेत है यानी। मटकनो, एमन तोहार गलती है तोहार। जब जाना तू घर में दोनों बहन सेम टू सेम हियो, तो कम से कम बता दे चाहे ना एक दाई कि हम कहाँ जाइत है, कहाँ नहीं जाइत है। तो हमें पता रहत ना कि घर में क्या है, क्या नहीं है। एक तो तोहरे दोनों जने सेम सेम सड़िया पहिरे थू, सेम सेम चेहरा है, ऐसन करो, एक जनी लाल पहिरो, एक जनी पीला पहिरो, ऐसन कुल पहिरो ना, सेम सेम चेहरा, सेम सेम साड़ी, तो मने कंफ्यूज नहीं होई देख के। ले लिहन चुम्मा चार पांच ठू, तुहाँ जान के। अरे दादा रे दादा। अच्छा, जाए दो, जाए दो, जाए दो दादा, एक चुम्मा ही तो लिया हो, और कुछ नहीं ना लिया हो। अरे, वतना चलत है, चलत है, उतना कुछ नहीं। जब मने यक्के मेर के चेहरा तो कंफ्यूज हो जाबे करी ना। चलो झिनकू बप्पा, हम नहीं ना कुछ कही था। का फायदा है चुम्मा, जाए दो। वो देखा साथी, मने तो कोई छोट बात हुए, हम कौन इनसे छोट हैं? अरे इनसे बड़ी हुई, बड़ी। जाने, ऐसे थोड़ी ना हुआ था। अरे तुहे तोहरे मर्द कोनो आपत्ति नहीं है, लेकिन हमार मर्द कबो जान जाई कि बनवारी भैया हमार चुम्मा लिहे रहे, तो एकदम से काल बवाल होई, काल बवाल, हमें काट डारी हमार मर्द दादा। अरे दीदी, खाली ये तीने मनई तो हन हमरे, के बताए, के बताए जीजा खा कि दीदी चुम्मा लिहे रहे हमार भतार, क्यों नहीं बताए, क्यों नहीं? ये बहन, ऐसे ना बोलो, दीवारों के भी कान होत है, कैसे पता चल जाता ना, क्यों नहीं जाना था? पानी में की हगल ना छिपा रहा था, कुल पता चल जाता, कुल। उहे बात के हमें डर दादा, उहे बतिया के। कहूँ हमरे मर्द के पता चल जाई ना, तो जान जाओ बहनी, कबो भेजबो नहीं करी हमें यहाँ। हे दीदी, हे, फालतू के टेंशन ना ले, केहू कुछ नहीं पता चली। अरे, ई मोटकी के ना, मोटकी कुल चीज ये मजाक लागत है, मजाक, हंसी मजाक में हटाई देती खौलरवा। देखो मटकनो, आज से तोहरे दुनो जनी सेम साड़ी पहिरबू ना, तब हम तुहा बताइब। मटकनो, तो दूसर कलर साड़ी पहिर लिया करो, जब तोहर बहिनी कलर साड़ी पहिरे। हाँ, हरदम कंफ्यूज हो जाई था हम, है नहीं ते। कहो चुम्मवे खाली लिहन, नहीं हम तो सोचे रहन कोनो ऊंच नीच ना हो जाए दादा। अगर होई गयो दादा, तो कहूँ मुँह दिखावे लायक नहीं रहित। ना तोहरे बहिनिये से, एमन तोर गलती है, तोर। सरासर तोर गलती है मटकनी, सरासर। हाँ, नहीं के। हाँ बहनी, हाँ, सही कहा था तहार दूल्हा, सही कहा था। जब तक हम रही ना, तब तक सेम टू सेम साड़ी ना पहिरो। गाँव गली का आदमी भी कंफ्यूज हो जाता और तहार आदमी भी कंफ्यूज हो जाता। आज अगर कोनो ऊंच नीच हो जात ना, तो हम कहूँ मुँह देखावे लायक नहीं रह जाइत। हाँ, नहीं तो इससे अच्छा अलग अलग के साड़ी पहिरो। अपने भतारे के पहले बता दिया करो कि के का हो, के का हुए। दादा रे दादा, आज तो हम बाल बाल बची गए ना। हाँ, हाँ दीदी, ठीक है, ठीक है, अब सेम टू सेम साड़ी नहीं पहिरा जाई हमरे। अच्छा, आप चली घरा में चली। ई बहारे टहारे के कह दिया रात, हाँ? हम आज तो बहारे टहारे नहीं, चली बहारे टहारे तू। अरे बहनी, अकेले मरत तू करत तू, तो कहन ला हम ही कम से कम घर द्वारा बहार ली। अच्छा ठीक है दीदी, झाड़ू उड़ू छोड़ो, चलो घरा में अब।